आय, आय, आय। भाई, दुई साँटी देब। तो मैं बगिया में जात रहू, सचिनवा मिला रहने। हाँ। उ कहिस कि जौन आटे प्यार के शुरुआत झगड़ा से होत है ना। हाँ। हम गए अपने गर्लफ्रेंडो से जौन आटे मार दे दो तीन ईंटें, मुड़वे फूट जाए, घर वाले खदेरे हमारे भी नहीं। रतिया में यार हम अपने गर्लफ्रेंडो से बतलात रहे मैसेज करके। हाँ। सवेरे ओके फोन आए कि हमरे अम्मा से बतला के धइ दे यार रात में। ई का कही तू, तू? का बा प्रेम भाई, का भवा? अरे भैया, बहुत दुख के बात यह है भाई, हमरे साथे गजब होइ गवा। का भा यार, बतउब्या? अरे भाई, आँखी में नमी रही, विटामिन के कमी रही। हाँ। रतिया भी जैसी चैटिंग के, वो हमरे गर्लफ्रेंडवा क अम्मी रही। हाँ? हाँ भैया, का बताई? ई बरे बैठा है? अरे, इतना तेज धक्का लाग, जान ला जियरा निकर के बहरे आ गया, कौनो तरीका ठोक ठाक के अंदर के। अरे यार, गजब हो गया तोहरे साथे यार। और का भाई, ये जान ला, जब से जान पाए ही ना, हाँ। न हमसे ओलरे जाता है, न बैठे जाता है, न खड़े रह जाता है, का बताई यार हम। यार, गजब हो गया तोहरे साथे यार। भैया, भा तो हमरे साथे गजबे, पर का बताई भाई। जा, जा यार दोस्त, होइ गया, ऐसे हमरो साथे होइ गया रहन है। हाँ, तोहरे साथे का बा रहन? यार भैया, हम एक ठी लड़की इंस्टाग्राम पे पटाए यार। हाँ। ओसी रातों दिन सोवत जागत हरदम बतलात है, खात पियत। हाँ। यार भैया, ओसी कहे एक ठी अपन फोटो भेज दे। हाँ। तोका बहुत देखे के मन कहत बा। हाँ। तो उहो कहत है भैया कि भैया हम लड़का ही। का हो, तोहरे साथे इतने बड़े नाइंसाफी? हाँ भैया, दिल यार एकदम टूट गया। हाँ। अच्छा, सही से बताया। तोका दोस्ती कसम आ। कै दाईं रिचार्ज कराए रहे? भैया, कम से कम चार पाँच बेर। चार पाँच बेरी रिचार्ज कराए रहे हैं। काहे मारता है यार? कल कहे चला फुल्की खियाया हुआ, कहूँ जेबी में 10 रुपये नाहीं ने। तो भैया, आन से उधार मांग के करे भैया। ऐसे करा, जौन हमार 500 रुपये उधार ले आ, आ चुपचाप आप दे दे। यार भैया, रहा दे यार, भैया, ले का रहा दे, उनका रिचार्ज करावे के बिना तोहरे पैसा बा, पैसा। अब हमार पैसा 500 रुपये दे दे ना, बिहान पूरे गाँव में चिल्लाए देब कि हमार 500 रुपये ले हैं, ओकरे के हम रिचार्ज करावत रहे। यार भैया, रहा दे, बचावे के यार भैया, यार। देखा, तू देबे कि ना, 500 रुपये कब देबे? ले ले 3-4 दिन में। चलो ठीक है, 3-4 दिन लखा था ना, पूरे गाँव में चिल्लाए देब, बताए देते। ठीक है, ठीक है भैया। हाँ, अब तो इनसे कहो। अच्छा, ये बताओ, उस दिन बर्गरवा खवा गए रहे तो वही फोन आ रहन का? हाँ भैया। उस दिन इनका पैसा दे के भवा है तो ये भाग गए नहीं हुआँ से। अरे, उस दिन बर्गरवा खात की जब गए रहे तो पैसा दे के बाद भाग गए। इंस्टाग्राम पे एक मतलब लड़की पटाए रहे हैं, ओका इतना रिचार्ज कराए, चार पांच बार रिचार्ज कराए, उ लौटा नहीं करी है। हे भाई, हमको विश्वास ही ना रहन ये काम ही करते ने। और का? तब इंस्टाग्राम पे लगे रहा थे ने। हाँ। इनका देखे दिन कुचुर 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 टाइपिंग होत रही से। का करिए भैया, हम सोचे का मिल लिया, मुँह बतला लिया, तब तू बतलात हन तो। हाँ, चला वही माई बाबू से बतावा दे तोहरे। यार भैया, रहा दे यार। माई बाबू की बातें छोड़ा, ये हमसे 500 रुपया ले लेन, वही चक्कर में अबे आज तक लौटाए ना पाए। अरे बाप रे, 500 रुपये पहले दे तो। भैया ना आवे 500 रुपये। मोबाइल आधी काट के ले ले बेटे। भैया मोबाइल ले ली? हाँ। रहा दे यार भैया। फिर जौन जौन से बतला था, फिर ओके नंबर दे। भैया लड़का निकल गया यार। का बे, तो का चाहत है? का चाहत है हम? हम चली लौटत बतलाई हम। अब का करी यार भैया? का करा नाहीं, अब तू हमरे निगाह के सामने से हट जा नाहीं ना तो तोहका धई के खून देबा भाई हम। ते हमरे निगाह के लगे आप ही। ई का बे? का धरे है, का है? अब तुम तो कहा था आवा, मैं निगाह के लिए हम चला आई बरे। बट लौंडा से बतलाता है। सही है। यार तो पैसे न देवे तो ये होए। एक आध तोर पास एक आध होए यार। भाग जा ना, तुझे डाल दे मुंह में, बाहर दे भाई की। मुंह में जाबे ना कहीं किधर। मुंह देखा। खोल के दाग दिखा दे। नहीं भैया, रहा दे। ज्यादा ना बोले अब। ज्यादा ना बोलता ही, ज्यादा ये करता है। कभी ये सब कहाँ लगता था? अरे भैया, वो रिमोट में लगा बड़े लग जाते हैं। लाओ हमका दे। कै रुपये के ले? भैया, 55 रुपये के। 500 में से काट ले। यार भैया, रहा दे यार, बाबा बिगड़िए यार भैया। हम ना जानी, वैसे कमोए है तो है। यार तू यार निकाल के यार देख, जनवा दे है। जौन कन टाप मार देब ना, सही हो जावे, समझे कि नहीं? दांते में काट लेब हम। एमन लागा पहले से रह दे। अरे। दादागिरी देखाऊ। यार, दादागिरी ना दिखाओ तो माटी लग का यार? चल हाँ। यहाँ पे हम। चला, चला। ए, ए, ऊपरा का उधरिया एक जात या तू? बड़का नेताइन बनी बाटू। जा तो फिर चली यार। हाँ, भाग गया तू। चलता ही यार, जाए के है अब, बकरी उकरी चराए भाई। ये हम अपने दुखे से परेशान है, ये सब और आए हैं यहीं में। चलते हैं। बतावा ले, इस दिमाग हमारा खराब रहन है, हम उनका समझ के उनके माइन से बतलाए डाले। अगर हम जानत होई तो रात भे ना बतलाई आज। तो भाई, काहे रोवत है? का बताई यार, रतिया में हमरे साथे बहुत बड़ा हादसा होइ गया। अरे, कितना, मतलब, 2-3 किलोमीटर होइ गया कि? अरे यार, उहू से लंबा होइ गया। उहू से? हाँ। का भा, बतावा? का भा, का? रतिया में यार, हम अपने गर्लफ्रेंड से बतलात रहे मैसेज करके। हाँ। सवेरे ओके फोन आई कि हमरे अम्मा से बतलाए धाई दे यार रात में। ओकरे अम्मा से बतलाए दे पूरी रात। और का यार, तो इतने में तो जो ना हमारे ओके खूब झगड़ा भा। अरे यार, जनते ना, झगड़ा से तो शुरुआत ही होत है प्यार के। कहो, झगड़ा शुरुआत होत प्यार के? और का? तो एके मतलब हमारा सबके शुभारंभ हो गया है ना? हाँ। सही में? और का? बस रुका रहा, हम आवत है 2 minute. No, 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 no. आय, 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 आय। अब दो ही सांटी देब। करे कैसे भागत आवत जौन लड़ जाता? का बताई भैया? का? बहुत लंबी कहानी है। अरे यार, इतना लंबी तो ना होए कि तू बताए ना पाउबे, उहो हमसी। अच्छा बताओ तही। बतावा। जानता है? हाँ। तो मैं बगिवा में जात रहे, सचिनवा मिला रहने। हाँ। उ कहे कि जौन आटे प्यार के शुरुआत झगड़ा से होत है ना। हाँ। हम गए अपने गर्लफ्रेंडो से जौन आटे मार दे दो तीन ईंटें, मुड़वे फूट जाए, घर वाले खदेरे हमारे भी में। एकदम लंठा है का रे? का लंठा यार, कल रात से हमारा दिमाग खराब है। अबे तो खदेरे ना, पाई गए ना तो खून ही दइहे बल भे। हाँ, ई ना जानत होबे कौने बात से झगड़ा भा हमार। हाँ यार, एकर पता ही नहीं ने। का बताई यार, हमका का पता रहन कि उनके लगे एक फोन है। हाँ। रात में उनके लगे मैसेज के सारी रात बतलाए लगे। सवेरे फोन करके बतावत यहाँ हमार तो काहे संजोग मैसेजवा ना किया। हाँ। हमका पागल रात भर बतलाने यही तो कहीं हमरे अम्मी यही। यार भाई, तोहरे यस पगलेटी गाँव में रहिहैं ना, तो गाँव के विकास न होए। ऐसे डौनिया तो इतना बड़ा होई ये गाँव नहीं। का बताई यार, फिर सवेरे लड़बो भाई, हम सोचे कि जाई प्यार और मजबूत के है, गए दो तीन ईंटा मार दे, खून बहात रहा है। हाँ, मियाँ से निकल ना, दो चार सांटी हमहू लगाऊ बबही। आओ। गए।